का रे ललकी मोटकी? का हुआ अम्मा? गांव भर के लोग घर दुआर साफ कइलिन, हमार घर अबहीं ऐसे पड़ा है। अरे हे बूढ़ा, अपने बिटिया का छोटकी पतोहिया घुटकारी कई नाई कहतू जाए तनी घर में जलवे साफ कइ दे। हमही खाली अट्ठू तोहरे आँखी में गड़ित बाटी। अरे जिज्जी, हमहू गड़ित है, हमहू कही है संघरिये, सौने हैं वही में। अरे हमार बिटिया सोने के परी हुए, उ जाला साफ करे? अरे हमहू अपने दादा के सोने के परी रहन, अजुरी भर दिहिन चानी के सिक्का गठियाए लिहु, गाय दिहिन, भैंस दिहिन, साइकिल दिहिन, और तबो मुँह नाई ठीक रहत, मुँह टेढ़े रहत है। अरे हम अपने बेटवा से हारि गए हई, और नाई तू यस गबर गबर छटतिउ नाई हमसे, जबान लड़ाउतिउ। अरे हमहू अपने मर्द से हारि गए हई, नाई तो तू काम हम्मे नाई फुरमाए पउतिउ। आज आवे कामे पर से, जौन हमार दादा साइकिलिया दिहे हैं, दुई पैडल मारला पट से पहुँच जाला। आज अइहें पंचर कई के ताला मारी के ना खड़ियाए दिहन, तो कहियो कहा, लेबू कमाई तब पता ही लागी। अरे साइकिल दिहे है तोहार बाप तो तोहरे इतना घमंड, गाड़ी घोड़ा दिहे होता तब तो तू बदले में चकती लगाउतिउ। अरे हे बूढ़ा, तू का जानो साइकिल की कीमत? हमार बाबू साइकिलिया तुहे खेत रेहन धई के दिहे रहिन, अबहीं तक नाई छोड़ाए पाइन। तोरे यह करकस से ना हमें लागत है कि तोका बाँट के अलगही करे के पड़ी, तब ते जाला नाई, कुदार लेके जा खेत गोड़बू। हे बूढ़ा, वह तो हमहू चाहित है कि बाँट के अलगे कई दियो। अब यह तू सही रास्ता पाई है। अरे जौन तू गड्डिया तहिया तहिया धरे हो अपने बिटियावा खाती, कम से कम हमहू तो गिनक पाइब। और सुनो, जवन तू खनवा बनावत के एक चम्मच जाके तेलवा छोड़ा लियो ना, और जब हम अलगे होइ जाब, तो यस बनाई बढ़िया से फ्राई कई के छौंक के कि मोहल्ला वाले जनिहे कि बड़की जिज्जी घरे खाना बनत बा, और नीक नीक पहिरब ओढ़ब तो आराम से सुकून तो मिल जाई तोहरे करकचवा से। अरे जब तोका बाँट के अलगे कह दे तो का सोचत है तो बेटा वो तोरे संघरिया भेजब, नाई भेजब। जब तू यहाँ बार छुछुआ के मांग के खाबू ना, तब तोहरे आँखी के पट्टी खुली। अरे तू हम्मे जनतिउ नाई, जब हम नई नई आए रहन ना, तब सोचत रहन आराम आराम से रही मिलजुल के सबसे। अब तू हम्मे का अलगी करबू, हम तुही का भगाए दियब। अरे हम्मे भगावे तोहरे हिम्मत बाय? और का? अरे तोहार बाप तोहरे नाव बैनामा किहे का ई घरा, जौन तू आहियो हम्मे भगावे? अरे हम तुहे निपटाए दियब, निपटाए। अरे तोहरे इतना औकात बाय कि तू हम्मे निपटाए दियबू? अरे धीरे धीरे तुहे बासी कुसी खियाइब ना, खनवा खुरकिया कम कई दियब, तू अपना ही निपटी जाबू। अरे निपटावे खातिर औकात चाहिए, औकात। तोहरे बाप के तो औकात नहीं, तोहरे कौन बात? अरे तो हम्मे मार डरबे तबे तोहरे सुकून हुई। अरे तोसे बतुआई बेजाए बा, तोसे बतुआई मतलब कुतुइनी से मुंह लगाइब। चली हम यहाँ से दादा। हाँ, जाओ, जाओ, अपने जौन एक ठो बिटिया रानी तोहरे सोना परी है, उनसे बतुआयो, हमसे ना बतुआओ।